पता नहीं क्या हुआ, कल्लू कहीं दिखाई नहीं दे रहा है, कोई लेने आया नहीं मेरे को स्टेशन पे। बाहर निकल के देखता हूँ, शायद वहाँ कोई गाड़ी वाड़ी लेके खड़ा होगा मेरे इंतजार में। और बाबूजी, कहाँ जाएंगे आप? हमको नहीं पता है कहाँ जाना है। अरे, गजबै के आदमी हो, कहाँ जाना है ये नहीं पता है, फिर भी स्टेशन पे उतर गए। हमारा एक चचेरा भाई रिसीव करने के लिए आ रहा है। मैं बाहर रहता था, गाँव में पहली बार जा रहा हूँ। लगता है मुर्गा फंस गया आज, मालदार पार्टी है। अरे ओ भाई साहब, काहे धक्का मार रहे हो? अरे बाबूजी, ये सब चलता है। ए, मूंगफली ले लो, मूंगफली, गरमा गरम है, गरमा गरम है, ताजी भूजी, गरम गरम, चिनिया बादाम है, मेवा मूंगफली, ए, काजू बादाम है। अरे चुप रहो यार, कोई नहीं लेगा मूंगफली, जाओ यहाँ से। खोपड़ी खराब कर दिए हो, एक तो रिसीव करने वाला कोई नहीं आया है यहाँ स्टेशन पे। अरे बाबू साहब, ले चाहे ले, काहे बिगड़ा जाता है? अब बाहर निकल के देखता हूँ, शायद कोई मिल जाए। अरे यार, स्टेशन के बहरे कब से खड़ा है, ई गुल्लुआ देखात नाहीं बा। एक लौंडा देखात बा, काला चश्मा, टोपी ओपी, एकदम लंठई जैसा देखात बा। कहे रहेन पप्पा कि तोरे बड़का पप्पा के लौंडा आवत बा और कुछ अलग टाइप के बा। हमका तो लगत कहीं यही, पूछ ले एक बार। इतना देर हो गया, बाहर भी कोई गाड़ी ओड़ी नहीं दिख रहा है। हमको रिसीव करने जो आने वाला था, दिखाई नहीं दे रहा है। ये गांव में कोई टाइम का कदर ही नहीं है किसी को। भैया नमस्ते। नमस्कार, नमस्कार। भैया, तोहरे नाम गोलू है? यस, यस, हमको गोलू कह के पुकारते हैं, हमारा कुछ और नाम ही है। अरे यार गोलू भैया, ऐसन भेष बनाए हा जैसे कौनो लंदन उंदन से चला हो, यहीं परदेसे में तो रहत हो। कहीं तुम खल्लू तो नहीं हो? सही पहचाने हो। क्या तुम हमको रिसीव करने आए हो? हाँ, हाँ, हमहिन कब से जोहत ही तोका हियाँ बरे। अब तू आ हियाँ कहूँ दिखाता ही नहीं, यहाँ करिया करिया चश्मा टोपी लगाए के वहीं के निकरा है। तो तुम प्लेटफार्म पे क्यों नहीं आया? अरे यार, प्लेटफार्म का ओकरे ऊपर चढ़ जाई, स्टेशन के अंदर कहाँ जाई? यहीं खड़ा ही जोहत ही कब से। ये लो, मेरा बैग पकड़ो और चलो। गाड़ी कहाँ है? गाड़ी यहाँ खड़ी बा, चला पीछे बैठा और चली फटाफट। क्या ये तुम लूना लाए हो? फोर व्हीलर कहाँ है तुम्हारी? अरे, फोर व्हीलर सब्जी बेचे गई बा। क्या तुम गांव के लोग फोर व्हीलर से सब्जी बेचते हो और ये पुरानी मोपेड से आदमियों को ढोते हो? ज्यादा ज्ञान मत पेला, बैठे कोई बैठा, नहीं जात ही हम। कब से यहीं पकाए यहाँ अंग्रेजी बोल बोल के, बैठा यहाँ। चलो जल्दी, भूख बहुत तेज लगी है, हमें हल्का भी होना है। अरे स्पीड बढ़ाओ, स्पीड बढ़ाओ कल्लू, क्या कर रहे हो? चलत ही यार, लूना त या का हाँक देई। तोहरे शहर की तरह यामाहा एफजेड थोड़ी बा कि अपाची या जौन हाँक देई उड़ी जाए। जितना जान बा उतना ही चली ना। उतरा, घर आई गवा। कलुआ, ये आए कि किल्लू? हाँ माई, यही है किल्लू भैया, शहर से आए हैं। तो एका आगे करबे कि तहिन आगे आए है? चला आगे आवा। क्या बोलते हो? अरे आगे आवा यार, आगे। माई तोहार आरती उतारी। आइए पधारिए मेरे किल्लू जी, आइए पधारिए मेरे बेटा किल्लू जी। अरे ओ कल्लू, ये क्या हो रहा है? अरे पहली बार आई है, माई तोहार आरती उतारत बा, उनका स्वागत करत बा। Oh, I see, welcome. ये ससुरवा एकदम लंठई बा, अंग्रेजी पेलत बा ही, लगत बा गाँव मार खइयाई। चला घरे के अंदर, फटाफट हाथ मुँह धोए ला और खाना खाए ला, भूख लाग होई। कलुआ, गिल्लू के बैग उठाओ, ले चल घरे में। अरे, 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 मेरा पर्स कहाँ गया? अरे का टोवत टावत है पैंटवा में? अरे यार कल्लू, मेरा पर्स कहीं खो गया। स्टेशनिया पे कौनो मार दिए होई। नहीं, किसी ने हमको मारा ओरा नहीं। अरे केहू धक्का उक्का मारे रहन तोहका? हाँ, एक आदमी धक्का मारा था, सॉरी बोल के चला गया। सॉरी बोल के नहीं, तोहार काट के चला गवा। अब चला खाना खाए चुपचाप, जौन 10-5 रुपया खर्चा बर्चा के होई दे देई माई। कल्लू बैठ फटाफट और खाना खा। ओ आंटी, क्या बोल रही हो? अबे आंटी के दद्दा, दोपहर होइ गया, चल खाना खाई ले। बड़ा अंग्रेजी छांटत बा। ओ आई सी, ऐसे बोलो ना, लंच कर लें। फटाफट खाना वाना खाए ले जा, आराम करा, फिर ओकरे बाद कलुआ इनका गाँव में घुमाए दिए, पूरा खेत बारी दिखाए दिए। पहले खनवा खाए देबे कि ओरहनवा कह देबे?